ए अम्मा, हलतिया बहुत खराब होत है धीरे धीरे हमारे रे। अरे हमार बहिनी, अब टाइम होइ गा है बच्चा, अब टाइम होइ गा है। अरे अम्मा, ना बुढ़िया का फोन आवत है, ना हमरे मरदा का फोन आवत है, कुल मिला कचवाए हैं, हलियो चाल नाई लेत है। अरे हमार बच्चा, सोचत होइहैं कुछ फाइनल होइ जाए तब हाल चाल ली, और का। तो ई कब होई रे अम्मा, जीव कचाई गा हमार। अरे हमार बच्चा, दूधे क उबाल हुआ, जब्बे आई जाए। ना बहिनी, सब कुछ ठीक होई, चिंता ना करो। अरे अम्मा, नाई जाने पार्ट वाइज वीडियो यहमा पड़त बा एसडी कार्टून मूवी चैनलवा में, कुल चोरनिये ई हमरे लड़िका होवाई दिही अपने चैनले में। जुगुर छल्ला के बेटवा भय जोड़वा, जुगुर छल्ला के बेटवा भय सोहर गाई जात है। अरे शर्म नाई लागत है, चोट्टिनियन के कमाए का चक्कर में आने का वीडियो का स्टोरी चोरा के डारत ही। अरे बच्चा, उन्हें मेहनत थोड़ो ना करे का, नकल कइके बनाई लिया है। और जे ईमानदारी से चलत है तेकर नाई के देख पावत है, चोट्टिनियन पर टूट परत है सब। अरे हमार बच्चा, ईमानदारन का के पूछत है आजकल? ये अम्मा, पिरात है गोड़वा वड़वा बहुत। अरे हमार बच्चा, कहूँ आजे ना तोरे होई जाए। ये अम्मा, अकेले तो कैसे कुल निपटैबे? एक दाई सोचित है कि बताई दी गौवा के भौजी लोग का सब जनी का कि चली चले अस्पतालवा में सथमा। अरे हमार बच्चा, हमार तो मने कहत है कि चली चला सब जनी, लेकिन तू ही रोकत हो कि ना लई चलो, नहीं तो सब टोलवा जान जाई। नाहीं जानती बच्चा, कुल में लइके जाए चाही, चार ठो मेहरारू साथे रहती तो और दुख कट जात है। अच्छा, तई हमरे लगा से भाग के जाए अम्मा, कानी काहे बहुत गोड़वा वोड़वा पिरात करिया हरिया। अरे बच्चा, तो साथे रहे के चाही कि भागी जाई? नाही त जा, हम जाइत है दखिनहा भौजी लगे तनिक भर फोन लगावे। तई जा अम्मा, तोसे नाही कुछ बताए पाइत है कानी काहे। हे बहिनी, वो दखिनहा आवत ही, तू कहते रही तो अधिक आई गई। अरे यह साइत मन के लोग ढुकारी लगी हैं, आगे पीछे मड़ रही हैं। फोन कइके बोलावे के नौबतिये ना आई अम्मा, घबरा ना, अपने फाटी परी हैं सब जनी। अरे बच्चा, चुप रहो, चुप रहो, आवत ही। हे चाची, अबहीं नाई तहार मुड़वा ठिकान का? आओ, आओ हो दखिनहा, आओ। नहीं दादा, मुड़वा उड़वा नाई ठिकान, वैसा क वैसा है। आओ भौजी, तै जा अम्मा यहाँ से तो। जाओ अम्मा यहाँ से, तू आपन काम धाम निपटाओ। अरे दखिनहा, सुनत हो? अरे हम्मा लागत बा ना कि दर्द वर्द मालूम शुरू होत बा। अहो महतारी होई, खुल के नाई कह पावती बा। तोहरे लोग गाँव गड़ी पहुँचाई हो, के जाने कुछ बतइबे करे। हम जात हई ना, कब्बे से हम्मा बइलावत ही। ए चाची, महतारी हो ना, तो खुल के नाई बताए पावत होइहैं, का करे। बिटिया हुए। हाँ, तब वह तो तोहरे लोग बैठो तनी। अम्मा, काव सलाह करत है, नाई जात है यहाँ से? देखत हियो, देखो ऐसे ही हमरे ऊपर झनझनात ही आज। अरे चाची, यह कुल माई से रिस लागत है। अच्छा, हम जात बाटी, तू बैठो। हे दुर्गा माई, बेड़ा पार करो माता हमरे बिटिया का। हे बहिनी, का भा हो जुगुर छल्ला, काहे इतना उदास होई गई अपने अम्मा के जात है? अरे भौजी, पिरात है हथवा गोड़वा। हे बहिनी, जुगुर छल्ला, का भा बहिनी, हाल चाल ठीक है? आओ जिज्जी, आओ। आओ भौजी। हे बड़की भौजी, खड़ी ना रहो, आओ यहाँ बैठो खटिया पे। नहीं बहिनी, खड़ी रहब हो, कोनो है? आराम से लेटो सकिस तो ना परे तू है। हे जिज्जी, आओ तू ही बैठो, हम खड़ी हुई। देखी बहिनी, बुखार तो नाई है? नाही हो, बुखार उखार तो नाई है। अरे भौजी, बहुत पिरात है गोड़वा वड़वा, का करी दादा? हे बहिनी, उदास ना रहो, यह कुल में गावा बजावा जात है। गईबू बजैबू तो वही मना लाग रही तो आधा दुखा दूर होई जाई। अब तहार टाइम I गा है बहिनी। अरे हमारे भौजी लोग, हम अम्मा के समनवा नाई कुछ कह पावत रहन, अम्मा से बहुत लाज लागत है बतावत कुछ। ए जिज्जी, तू यहाँ ही हो, तू गाँव में ही रहत रहन। ये आओ, यह जुगुर छल्ला बहिनी के आज दर्द वर्द होत है। ये बहिनी जुगुर छल्ला, मुँह ना बनाओ, खुश रहो, खुश रहे के कोशिश कराओ। हमरो लोग यह कुल से गुजरी है, खूब खुश रहत रहन। आ दादा, मने बताओ, दुखो दर्द में क्यों खुश रही? ऐसन कहत ही ये जान परे कितना खुश रही होइहैं। जान परे हमरे लोग नाई रहन। अरे तब का कही हो दखिनहा, अरे हिम्मत बढ़ावा जात है कि हिम्मत हरावा जात है? हे भौजी लोग, आज यहीं रहो, ना डोले क्यों जनी, अपने घरे दुआरे आज ना जायो। हे बड़की जीजी, अरे देखियो, ऐसन ही दर्द पीरा होत है ना कि कुल सान गुमान मिटाई देत है। देखियो, कहत ही कहूँ ना जायो, सब जनी रहो, और पहले कस कहत रही देखो। हाँ बहिनी, यह दर्द के आगे सब हारा है हो। ए दखिनहा भौजी, आज ना जायो, हमरे लगे रहो सब जनी। नहीं हमार बहिनी, कहूँ नहीं डोलब, तू डेराओ ना। ए बहिनी जुगुर छल्ला, कौनो गाना बजाना गाओ, अब देखो दरदवा में दिमकवा नाई जाई, और जब नाई कुछ गईबू बजैबू तो हरदम वही दर्द पर दिमाग जाई। हाँ, जब हमरे कोरोनवा भय रहा बहिनी जुगुर छल्ला, तो हम अस्पतालवा में जब भर्ती भय रहन, तो डॉक्टर कहिन गावा बजावा करो, जौने कोनो गम ना हुए। हाँ, ई तो हइये है, गाय बजाए दुख दूर होत है, दिमकवा बटि जात है। बेचारी के मुँहा जैसे टोइया होई ग हो। अरे ललका भौजी कहाँ ही, वनहु को बोलाई लाओ। हे दखिनहा के जेठानी, ललका हई हो, जाती बोलाए लौती। देखा जुगुर छल्ला बहिनी कहत ही बेचारी का आज दर्द दर्द होत है। अरे जिज्जी, वह हइये नाई ही, नहीं तो हम कलिया से नाई देखेन गाँव में। किया ललका गही नैहरे? हमसे मिली रही, कहे रही एक रोज रहब, खाली एक रोज करती जाइत है। कल्हिये गई, आज आवत होइहैं। अरे का पता है आज आवत हो कि आज रुकि गए हुआ। अरे आज अउतो होइहैं तो राही में होइहैं, उनका कवन। ए बच्ची, हमरे लोग हई, चिंता ना करो। अरे माई रे, कवन गाना गाई दादा? अरे कौनो गाओ बहिनी, कौनो। हाँ, जौने आवे तौने गाओ। ए मोली मोली रे, ए मोली, ए मोली, करिहइये के पिरवा से, ए मोली, मोरा गोड़वो पिराय, मोरा हथवो, मोरा मुड़वो पिराय, मोरा दतवो। हे भौजी, भौजी रे, ए भौजी, ए भौजी, ए करिहइये के पिरवा से, ए भौजी, ए मोरा पिठियो पिराय, मोरा पेटवो, हे मोरा कनवो पिराय, मोरा नकियो। हे भौजी, भौजी रे, ए भौजी, ए भौजी, करिहइये के पिरवा से, ए भौजी। हे बहिनी, तनिको मिटा। या हलिया, ये मिटावे आही। दर्द बढ़े के सिवाय मिटी हो? तहार मिटि गए रहा का? अरे हम यह नाते पूछित है कि गनवा गावत ही तो के जाने दिमकवा थोरेक बटि गए हुए। गाओ बहिनी गाओ, जतना गाय पाओ उतना गाओ। हे एक लौकी, दुई लौकी, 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 लौ, पेट में से बच्चा बोलाए मौसी, मौसी। हे भौजी, लाई चलो डॉक्टर लगिया, अब नाई गुंजाइश बाय। हे जीजी, एम्बुलेंसवा मंगाओ, ऐसा नाई काम चली। ये बहिनी, बोलाई तोहरे अम्मा का? नहीं भौजी, अम्मा के ना बोलाओ, हमरे लाज लागत है अम्मा से। कानी काहे अम्मा से नाई कुछ कह पाइत है। पहिलवा कह लेत रहे न, आज नाई कह पाइत है। अरे जीजी, जानत हो घमंड करत रही कि नाई केहू का सहारा लियब। अब देखियो। अरे दुखा दर्द में सबका घमंड ऐंठ उठत है। हे बहिनी, एको और गाओ। जाओ भौजी लोग, तोहरे लोग तब और कचाहिन मचाई हू दादा, गाओ, गाए होत है कहूँ। ए बहिनी, फोनवा लगाओ अपने बूढ़ा लगे चाहे भैया लगे। जाओ भौजी, मने इतना मोहात ही तो जाओ, चली जाओ हमरे ससुरारी, मिल लियो भैया से। मने भौजी हमरे घरे नाई रोहात कि केहू आवे। जोहली के लड़िका नाई होई जाए तोहली केहू के नाई आवे खाए। ए बहिनी, तब रहई दियो दादा, नाई कुछ बनी बिगड़ी तो हमरे ऊपर कलंकवो लागी कि वनही फोन कई के बोलवाई लिहे रही। हाँ, तो तू लबलबात हियो ना, तो लगबे करी कलंक। ए बहिनी, चाह बनाए लाई? अच्छा, तो यहाँ से जा अम्मा, हम नाई पिए ख चाह वाह। ए बहिनी, हम देखी का कानी का छछो काल होई जाती हो। अरे उ महतारी हुआ, एक ठो रिस लागत है हमें कानी कवन मियर का महतारी वहतारी के ऊपर। हाँ, यह कुल में चिड़चिड़ा होइ जात है आदमी, अपना ही के ऊपर गुस्सा निवारत है। अच्छा, हम जाइत है दादा, तोहरे लोग रहो लगा। हे मोली मोली रे, हे मोली, हे मोली, हे मोरा पेटवो पिराए लागा फिर से। मोली मोली रे, हे मोली, हे मोली, हे मोरे बेटवा होई की बिटिया। मोली मोली रे, हे मोली, हे मोली, करिहइये के पिरवा से, हे मोली, हमरे आज होई की बिहान। भौजी भौजी रे, ये भौजी, ये भौजी, तनिक थोरेक बताऊ कुछ, ये भौजी। हे जीजी, लागत है एम्बुलेंसवा बोलावे के परी। ई घरे नाई होई बाऊ, बड़ा बरुआर लड़िका देखात है। हाँ बहिनी, हमहू के देखात है। हे बहिनी, तू गावा करो, गाइब ना बंद करो। हाँ बहिनी, बड़ा बरुआर लड़िका है दादा। हे भौजी, बरुआर लड़िका तो चाही, जवन बुढ़िया का कासर निकाल रहे। हे मोली मोली रे, ये मोली, ये मोली, करिहइये के पिरवा से काऊ बोली। हे हमर मर्दौ हरामी, हमर बुढ़ियो, कुल मिला हरामी चपरहवे। हे दलिद्दरवे कोढ़ी कटवे मरी गटवे, कंजूसवे मक्कारवे चापलूसवे। हे मोली मोली रे, ये मोली, ये मोली, करिहइये के पिरवा से काऊ बोली। अरे जीजी, तो कुल भाखत ही हो। अरे दुखमा दिल का बात बाहरे आवत हो। अरे चुप रहो जिज्जी, ये जुगुर छल्ला हुआ है। अरे लड़िकवा होए के बाद फिर बदलि जइहैं और कहिहैं उ तो गाना रहा। ए भौजी लोग, का तोहरे लोग सलाह करत हो? अरे कुछ नाई बहिनी, वह एम्बुलेंस का तैयारी होत है। यह कहा जात है ना बहिनी कि जुग जमाना बड़ा रद्दी है, घरे नाई राखे लायक है, एम्बुलेंस बुलाई के चलो। अरे दादा तो बोलाओ, हम ही बोलाई। ए भौजी, लेकिन तो आज हमरे दिना नाई नीक हो, मानी हुआ है। अरे यहाँ का मानी कि वहाँ का, कहाँ के दिना नाई नीक हुआ है? अरे वहीं का भौजी। अरे तो वहाँ के दिना से तुहें का लेना देना, तू यहाँ ही यहाँ के देखो। हे भौजी, हम्मै यहाँ से लइके चलो तोहरे लोग, ना होई तो वह डागडरवा से कहि देब कि बिहान पैदा करे, जहाँ तक कोशिश करो आज हमरे यहाँ मानी हुआ। ये हमार बहिनी, तू तो झांसी का रानी हुआ हो, सहि लेबू दरद? हाँ, हाँ भौजी, हम झांसी के रानी हुई, हम दर्द सहि लेब, बिहाने पैदा करब, मानी हुआ आज।